हम कहे हमार पैंट बुशर्ट धोइ देत, ना धोइन, साड़िया करे यहाँ। आवे त आज इनका हम बताई देई। का भाई? का बाटइ? सीधे से उठाई ल्या। सीधे ना, हम ना। सीधे से उठाई ल्या। अब आप पैंट बुशर्ट धो, ना धो ना। हमका देर होत रही, हम ई बिना ना धोए, ठीक है कि ना? सीधे से हमार साड़ी उठा के डाल द्या। कौनो दिक्कत ना ना, हमहू ऐसे गंदा पहिने रहब, तू ऐसे गंदी पहिने रहा, बात खतम। काहे बिना गिराया हा? काहे बिना हमार ना धो? ना धोबे। आज के बाद कहा धोवे के ना, फिर बताई थी तोहरा, देखे। सुना, सुना, हमका ढेर के तेर्रा ना, ठीक है? जौन सारा हुआ है ना, तो मिजाज तो झरवाइन दी थी। आज तो बहुत मारे आके करा, काहे बिना हमार गिराया हा? फिर गिराए दिन, चला। तू हमार जब तक ना धोबू, तब तक गिराओ। तू झुरवाई ले आज तू साड़ी, जब तक हमार काहे बिना बार बार गिरावत हा, काहे बिना बार बार गिरावत हा? आई। दुबई से कमाए क्या है, मरबे देम का? का गाँव देश वाले देखेन ना है। हमार सड़िया का पावत है मटिया के, जब धोए है इतनी मेहनत से तो। यानी ते ज्यादा बढ़िया, ते हमका मरबे। हाँ, मारब। मार। मरबे, मरबे, मरबे। हमका मारा था, हमका मारा था, मारा यार, तो पता ही थी। मारा। बनियानी फाड़ के नहीं, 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 बनियानी निकाले यही। मरबे ते हमका, मरबे। हाँ, मारे भाई के। मरबे। बहुत किच मचाई यार। तहूँ बहुत किच मचाई है। हट जा, छोड़ दे, हट जा, मारी डाला बाजी। आखिर में बताऊ बे, का भवा दोनों जने? पहले तनका मुंह कस मारब। आज तो ना। हाथ छोड़, छोड़ दे हाथ, हाथ छोड़। हाथ छोड़। के ना। अरे कहाँ बाटे? चला उसे। आज तो है ना। जब कहा था ये। देखा था ना, मर जाता। हाथ छोड़। अरे हमरे अगुवाई। हम कुछ देख नाहीं पावत हई बेटवा, आन्हर हई हम, जान ला। एक बाबू, एक बात बतावा। आन्हर ना, तू सब देखत है ना, ना। हाँ, तई ढेर रही। बराबरी मार। ए, बात कर। का बाटे? का बा? मार दी क्या कर? मार, मार और ना तो देख, दोनों जने बराबरी मारपीट करत है। ए, तै नाटक बताओ, दोनों मिला अपन अपन। नाटक बताओ जल्दी। ए, नहीं पूछा, तब बेटवा है ना पूछा नहीं से। अंगुरी नीचे कर, अंगुरी ना दिखाए। का खाई लेबे? अरे मोरे राम, मार दी का बेटवा का? रेरी तेरी मारत रेरी तेरी हमका ना मारे आज के बाद। तै जो हमरे सामने जबान लड़ावत है, दिमाग खराब करे है। हमार कौन गलती रही जो हमार साड़ी धो के डाले रहे, लुथार देन, बतावा? ए बा, कुल गलती बाबू हमार है। ओतना दिन से हमार आई कमा के, कमा, कमा इतना भेजत आई, खात जाता है। ए ओमा नीक लागत है। आज के दिन पे कपड़ा धो दी रहते, चला गए होते, एक दोस्त यार से मिल गए। कहीं नहीं धोते? बाबू, हम कहे हैं कि खाना बनाए ली, देर होती, खाना बनाए के हम दोपहरे धो के डाल देते, दूसर कपड़ा पहिर के चला गए होते। मार कमरोजा लाल हो जाई। कमा के ये माल ला रहा है, तो सुनेगा किसकी रे तू? हम ना खाए में नीक नीक चाहिए तोका सबके हाँ, ऊपर। खाए में नीक नीक चाहे, का करे बियाह करे? एक काम कर बेटवा तै। का करी हम? का करी हम इतना दिन से बतावा, हम सब पागल होइ गए, घर छोड़ देई। पागल। एक महीना का तो अजीरन का लेत जात है। अजीरन नहीं। एक हम शकल ना देखा चाहिए बाबू का। हम ना शकल खुदे ना देखे जाए, जब से आ तब से किचिर किचिर होत है। अच्छा ठीक है, तू ना रे, इतना दिन तक फैलाए के रहो हो। हाँ, जुलाई छाती तो है। हाँ, जुलाई के। चला। लग भागे कहिए से। एक काम करा बाबू, घरे हम ना रह पाओ। ए बेटवा, जबान हमसे न लड़ाओ, मूड गरम है, लगा सहुआ फोन त, ई सार पागल चोदी तबे अपने दमादे खिया लइया बिटिया के बियाह करे से। का करी हम, का करी हम बतावा? एक काम करा बाबू, हमरे बहुत जोर भूख लाग गया है, हम जाते तनी के समोसा खाए बर्मा जी खिया। हमका हलवा ना खिया रे, रुका सहुआ तोरे फोन लगावत परे, हमका सारे सुने जा, सारे रुका पगलवा गए। मोबाइल तो हमरे जेबवा में है। दे तेरी की। रुका, तुरंत फोन करता ही हम। आज जौन है, या तो मामला सॉल्व होए, या तो रास्ता ही साफ होए। घंटी जात ही है। हेलो, आवाज जात है कि ना हो? हाँ, होता है। अरे, हम बोलते ही यहाँ तोरे बिट्टी के सढ़ुआइन जौन यहाँ तो है। अरे, हम पहचानते ही, बोला। उनके ससुर बोलते ही। अरे यार, ई खाना वाना कुछ बनावत ना है ना, इन्हन दोनों रोज डेली लड़ाई लगाए हैं। का करी बतावा यार, एकदम दिमाग खराब हो गया है। अरे, तब तो समझावा ना, बाप है उनके। अरे, उ पागल है, उ हमसे भिड़ जात क्या है। तोसे भिड़ जाती है, कौनो मरकही गाय हुई कि है का भाई तोसे भिड़ गई? आवा ही छतिया पे चला आवा, तोहरे मुँह ना देखाई किसे कहीं केतना ओकर आसमान में उड़ी है। कैसे तोहरे छतिया पे चला आऊँ, बतावा? अरे यार, वो ऐसे भिड़ जात क्या है यार, तू शैतान आदमी है का, हमार बात ना समझता? तू खुदे आदमी ना पैजामा, बताओ ता छतिया पे चला आवा, इधर चला आवा, उधर चला आवा, ई कौन बात करे तमीज आता है? देखा तू तत्काल में आवा बस तू। हम आवे का जा, अगर तरीका से लबुड़ाई के आवे, सर, तरीका है बात करे जा। देखा सुना, लौंडा है, लौंडा के तरह रहा। सुना हम का कहत ही। अब चला ठीक है, दिन में लाता है, क्वार्टर मार दिना, रखा आवत है, ठीक है? तुरंत का तुरंत आवा, एक्कौ घंटा ना लागे। हाँ, तुरंते आवत है, जानते एक बात तो ऐसे छट गया था, रखा फोन। हाँ, आवा। ओ सड़ुआइन, सड़ुआइन। अरे जीजा, केस तू आया? अरे हम कब फोन करे रहेन तोरे बुढ़ऊ। हमरे बुढ़ऊ काहे बिना तोरे लगे फोन करे रहेन है? केस किचाइन उचाइन करे आ? किचाइन उचाइन, चला देखी तो, चला साइकिल यहीं खड़ी कइ द्या। काहे देखू जान दिया, कौनो सारे नट उट न खोल ले हमरे साइकिल के। नहीं, नहीं, चोर ओर ना है, चला जीजा, काहे देखी चोरी उतरा है हवा। कहो, का वा किचुआ किचाइन लगाए है यार तू? हमसे बात न करा, बात उनसे करा। दुबई से लौटा है, तेके मतलब न हो यार मुझ पे। ओनही ज्यादा करत हन, बस गया ना, सीरियल ला देखा छुट्टी ना पाई है। का भाई नौटंकी बतावत है बस। ओनही कहिए कि मतलब पतोहिया के ना बोलते, ना बोलते, आज बोले यही बेकार लागत है। पतोहिया जब गलती रहत तो का बोले के तो नहीं बोलते। अबही उ का करत रहे, जौन तोके कपड़ो गए फेंक देत है। हमारे कपड़ा काहे ना धोए से? तोहार कपड़ा आज ना धो, देर होत रहा, खाना बना के धोबे करता है। कौनो दिक्कत नहीं ना, हमारे ना सुखान, उन्हों को ना सुखाए, बस कौनो बात ना है। ना सुखाए। यही बारे किचाइन मची है। हाँ। बोलाए ही एक सड़ुआ तोहरे। आज पंचायत कराइन दे। कौनो दिक्कत नहीं ना, उतर ना। मूड एकदम डिस्टर्ब है, अगर आ गया ना, बहुत लड़ाई हो जाए। बाबू। डिस्टर्ब हमारे है। ए बाबू। हाँ, बोला। जय राम। काहे बिना हमरे जीजा को बुलाए यहाँ? तोहरे जीजा को प्रणाम। अरे बेटवा, भले है? हाँ। देखा सुना, तोरे जीजा आए हैं ना, उनका हम बुलाए रहे। ये नहीं रिश्ता कराए रहे, दूसर क्यों नहीं कि हम वहाँ जा दूसरे को बुलावे। हमसे एक बारी पूछ सकत रहा बाबू। का बोले, का पूछी बताओ? ये कि तोरे जीजा के बुलावत आई फोन करके, हमका यहाँ तक के खबर ही ना, ना हमरे जीजा प्रगटाई हैं। रोज कचकच कचकच लगाए यहाँ, पूरा रात पड़ोसी सारे जानत हैं, तो ओका तो ना बताऊ, बता दिया। अपने बेटवा के तो गलती देखात है, हमारी गलती देखात हमेशा। ई सार दुबई से आया है ना, एकर दिमाग थोड़ा मोटा हो गया है। का तोहरो हो गया है? चाहे दुबई से आए हो, चाहे जहाँ से आए हो, अपन पैसा गर्मी अपने लगे रखे। चुप रहा बाबू, आए हैं इनका बोले देख, बोला। का बोली, का बोली, मतलब हमका लात है ना, तो शादी करा के ना बहुत बड़ा जुल्म कर दियन। जुल्म ना करे यहाँ। कहूँ शादी ना होत रही, ठीक बा, मुड़े के बार झर जात रहा, उ दिन ना अरे बोला। ऐसा ना बा, शादी ना होत रहा, कम से कम तू अपने सड़ानी का के ना कुछ बात पहले इधर देखा, इधर देखा, चेहरा देखा और इधर मिलावा, ठीक बा? हाँ, मिलाउबे के जमीन और आसमान का अंतर है, मगर हम कहे दुबई कमाता है, ये करवा दी। सुनो, सुनो, सुनो। हर चीज बराबर नहीं रहता है। जब ऐसे इतना रख देब ना, तो कहबे बराबर है। कुछ ना बराबर है, कुछ ना बराबर है। जब रोज ऐसे नौटंकिन करे रहबे करम, का बराबर है? देखा, अब वहीं तू समझा। एक बात बता देत ही, तू बेटवा पतोस को ना करा करा समझा, सब नरम गरम रहत हन। आ रही बात नरम गरम रहत हन, जब तू सबे दू जने घरे में बनी है, समझा ना सकतू अपने बेटवा का? जब उ समझबे ना करत, हमार सबके बात मनबे ना करत, तो तोरा मेहरारू है, तो मेहरारू तो कपड़ा धोवत है। बिल्कुल धोवत है। अरे, धोवत है। ना धोए हमारे कपड़ा। नहीं जीजा। बहुत कपड़ा ना धो इनके। जीजा, बात सुनो पहिले हमारे। हाँ। इनके कपड़ा हमका देर होत रही, हम नहाए के हम कहला हम अपन कपड़ा धोए के फैलाए दी, हाँ, हाँ। खाना वाना बनाई लेबे, तो इनके धोए देबे। हमका देर होत रही। एक गैन गुस्सा गुस्सा के मारा, हमारे कपड़ा गिराए देन, बताओ मटियाई गो, दोबारा मेहनत करे के पड़ा। दोस्त हमारे आए रहन, बुलावत रहन। दोस्त ज्यादा जरूरी रहन का? अब उतना दूरी से आए यही यार दोस्त तोरे आए कि ना आए? यार दोस्त, हाँ, मगर सबका टाइम दे दे के चाहिए, ठीक बा? आवत 1 घंटा, 2 घंटा लागे। 1 घंटा में कपड़ा सुखाई जात है, बतावत है अम्मा हो, अम्मा हो, दूसरों कपड़ा इतना शौकीन है ससुर ना, तो वॉशिंग मशीन लाई लगाई ला, ठीक है? ना, सुना, वॉशिंग मशीन दुबई कमात है। वॉशिंग मशीनिया में कहे धोवे, ठीक है? वॉशिंग मशीन में कहे रहे धोवे क्या? वॉशिंग मशीनिया में कहे रहे धोवे क्या? तब तो हमार निरमा ना डालेन, ना कुछ डालेन। मतलब हम झूठ बोलते ही? मतलब हम झूठ बोलते ही? पहले हमका ई साफ साफ बताओ, ये वॉशिंग मशीन निकाले हैं घरे, जौन तोका दे रहे, ना निकाले हैं, ई बतावा। ना निकाले हैं जीजा, ना निकाले हैं। पुरनकी चलत के नइकी निकाले कौन जरूरत क्या है, एक तू बतावा। जब पुरनकी चलत के नइकी निकाले कौन जरूरत क्या है? एक काम करा, पुरनकी हुए खटारा जौन बा, खटारा बाटे, ओकर ना यूज करिए, ठीक बा? इनका नया दिलाए, नया चली। यानी तू यहाँ लड़ाई आया यहाँ। फुल ऑटोमेटिक वाली ये चलाए बाटी। तू लड़ाई आया। सुना हमार बात, फुल ऑटोमेटिक चलाए बाटी, उ वाली ना चलाए पाइए, ठीक है? बहुत झटका मारा था। एक मिनट बेटा, रुका। आपन धोए लेंगे, हमार ना धोए पाइए। रुक। आपन उहिम धोवत यहाँ बाबू। ओमा धोवा तो हाथे हम आपन नलका धोए रहे, नलका धोए, ठीक बा? का झूठ बोलो? कुचुर कुचुर करत रही। ए बेटवा, कहे के मतलब का है? इनके दोनों जने एक बात समझत क्या, का बात है? सब समझत है, उनके रहे के मन नाई बा। इनके रहे हुए सब मन है, एक बात सुन ला बस। एक्को दाँव जब सुना, सुना। हमार बात सुन ले बेटवा। हाँ, बोला। जब से तू आया, एक्को कमी पूछे, एक दाँव इनका डांटे फटकारे, सीनियर होई के आया बेटवा, तोका का कही यार हम? ए बाबू, काहे भी नहीं डांटा फटकारे, गलती ये करे, ये माफी मांगे तब हम यहाँ रहब, नहीं हम चले जाब। माफी, माफी, माफी कतई ना मांगिए तोरे आगे, तू चाहे रहा, चाहे ई लगते चली जा। सुना, सुना, गाड़ी हरदी ना लागे, अगर लिया चला जा, ठीक बा? हाँ, जा, तू बस, देखा, वह दुबई कमाई ना है, वो कुछ है ना तोरे अंदर। ए, बोला का, ऐसे ना बोला, गाड़ी हरदी हमरे बेटा के एक से कहवत है, ठीक है? जौने दिन तू कहबे बहुत ज्यादा ना बोला जितना तू दे रहे है ना, 5 लाख देवाए रहे, ज्यादा ना है। टिक जाई ना, छोड़ दी 5 लाख। दोबारा गाड़ी हरदी लाग ना, एक से एक केस कर देब ना, जेल में सड़त रहे सारे। दहेज प्रथा ठोक दे, दहेज प्रथा। दहेज प्रथा का ठोक दिया? जे दहेज प्रथा मांगे जा कह दो, कम से कम दुगरवा देखे तो। अच्छा, ई बताओ, तू बात करे आया कि यहाँ तलाक कराओ आया है, काम करा। तू सुबह निकला, निकला तो सुबह बात करे लायक ना रही। एक मिनट रुका। देखा, मामला खतम होए या ना होए, तोहार जौन इच्छा का बेटा, तौन तू कर देवा। सुना, हम वहीं लग जाते हैं, तोरे दुआरे हम पंचायत लेके आओ। जा यार, तू जौन करे, तो कर ले। रुका, रुका, रुका। जा, जा। हाँ, चला मोबाइल इतना हमका 40,000 का खरीदे रहे, चला, जा। चला, निकला। भले करे बेटवा लाई है। जा, कोई नाच चुआ, रील बनाए, रील। जा। चलो।